आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। का हो भैया हो? अन्नी जात है। अन्नी जाबे? हाँ। छोटकई कि बड़कई? ए, बड़कई। बड़कई? हाँ। चला बैठा फिर। कै रुपये लेबा? हैं? कै पैसा? दे दे 10 रुपया। अरे यार, कतरी दूर अन्नी यार, 10 रुपया। अरे, तो 10 रुपया तो लगबे करत है। अरे यार, वो 50 रुपये ले रहा है, जोन का नाम क्या है? 50? हाँ। अरे, तो कम ले रहा है, हम तुमसे ज्यादा लेते ही। हम 50 दिए। चलो ठीक है, बैठा। ठीक है, कोई बात नहीं। आगे भाई। हाँ, अब पिछुए बैठ ले तो का हो जाए? नहीं, आगे है। आगे भाई, बैठ जा। और क्या हाल यार? क्या हाल यार? ठीक है, आपन सुनावा। इधर सुबह कितने के ले रहे हैं? एका? एका 45 रुपया का है। 45 रुपया का है। 45 के भैया। अरे, एक ठे नवा चला रहा ना, वही के निकरवा लिहिन ने। अच्छा। एमा लकड़ी के सामान सब ज्यादा लाग बाटे। आराम से चला, हमारे गैस बनत है एक तरह। गैस बनत है? No, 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 no. यही मोड़वा हमका उतार दे भाई। यह मोड़वा? हाँ। ई चौराहवा पे ही? यही मोड़वा पे, हाँ, वहाँ घर आए हैं। यही गौना में घर है तो है? हाँ, हाँ। ठीक है। और बस। हाँ। हमार ये घर है यार। ये है घर? हाँ, तो आता है। हमारे बड़ी दूरी है। चलिए, 20 रुपया है, हम कदम लौटा दिया। 20 है? हाँ। हाँ। कहो, ई तो 200 के नोट ही आया, ई पगली है का आई? हैं? रह दे भाई, बेईमानी कहबे करे यहाँ। हाँ। ई 200 के नोट ही आए। अच्छा, हमरे रिश्तेदार देही, हम धैली, हमें ना 20 गया है। 10 के हुआ तो दे दिया। नहीं भैया, खुला नहीं बाबू। नहीं ना? हाँ, हाँ। घर आई है? हाँ, ये है, घर आई नेवता। नेवता घर है? हाँ, हाँ। पूरी खाए? हाँ। चलो ठीक है, फिर कौनो दिन मिले तो दे दे पैसवा। ठीक है? हाँ, दे दे। हाँ, ठीक है। अरे, कैसे झटका मारती हो, शरीर। बिट्टू हमरे कहे रहे कि आवत है, चला भैया, हम रिश्तेदारी गए, हुआँ तो हम कहीं आवत, जल्दी चला आया, घरे आवे का है, वो काज नहीं का करता है, कहे तो कि निकल आई। मैं तनी देर होइ गा, 1 घंटा होइ गा, हमका आए गए, काज नहीं का करे लागी। चला, आवत हूँ। बिट्टू! ए बिट्टू! ए, हियाँ का करता है पाइप वाला है? कहाँ पे घूम कैला? क्या हो भैया? हाँ। उठा। हम कही कहाँ कुकुर हियाँ पैरवा पे हाकत मुतत है। का भा? अबे, जोन के उ टोटका करे हैं, उ कुकुरो खाई, हम उ खाई। हट, चूतिया नहीं के। हे, हे, हे। का करे, का पेले लागी तू? ओहो, मारे बर्बाद कइ देहा तू, कुकुरे का जूठ पिए लग गई रही हुआँ। हुआँ का करत रहू तू? कहीं चला आया घरे? ये टोटका में पड़ गए लड्डू के चक्कर में। तो हम हमका डॉक्टरो के देखावे के पड़े, हमका जनात नहीं कोई कुकुर होइ जाए। चला, चला, हम तुका डॉक्टर के देखाई पहले। चला, चला। सारी दवाइयाँ हैं, सस्ती हुआ है, महंगी हुआ है, मरीज कौनो नहीं आवत है। सारा इलाज कइली साला एमबीबीएस हो, ये सब का दिन है सारे हम, जौन हम इलाज कइली, चाहे जौन रहे साहब, चाहे वो अझाई हुए, चाहे दवाई हुए, चाहे बैदाई हुए, सब ठीक कइ दिए बे। आवे केहू आवत नहीं। चला तू। का बा भैया? डॉक्टर भैया, जय राम। जय राम, जय राम। का बा, लेटाओ इनका, लेटाओ। यही भाई करा है भैया, जौन है रिश्तेदारी भेजे रहेन इनका हम। हाँ, ए पे, ए पे, ए पे। हमहू गा रही भैया। हाँ। हम चला आइन, इनका कहीं कि आओ चलिए, कहें चला आवत ही, हमें नहीं कह के, ओकरे बाद हम चला आइन, हम कहीं एक घंटा हो गया, वहीं काम आवत ही, देखत ही, पैरा तो गिरा हम। अच्छा। और ओकरे बाद का इनके जो कुकुरे हैं, भूखे लागे भैया, बताओ, कहाँ के लड्डू का आवा, रस्ता में चढ़ा हुआ रही। कहो, का खाया? हैं? डॉक्टर भैया, या, काई नहीं। कुछ नशीला पदार्थ चाहिए इनको। अच्छा डॉक्टर। हमरे पास सारी सुविधा है। महंगे तो है ब्रांड, महंगो ब्रांड है, सस्तो ब्रांड है, और दवाई है, एक तो जनते है, 70, 80 चुटकी 90 ताल, तब देख दवाई के कमाल। भैया, इहे वाला हमका चाहिए, इनका आराम हो जाए। इनके हुआ चढ़ाई दी, एका फिर दे दी, एका खवाई दिया तुरंत, चटपटे वहीं खड़ा हो जी हैं 2 मिनट में। और एक ठी इंजेक्शन लागे। अच्छा। ये एक ठी इंजेक्शन लागे चुतरे में। बस और कुछ नहीं। या ये तो गैर इंजेक्शन वाला लगवाए ठीक हो जाबू? भैया, ये हमरे ख्याल से ठीक रहे। कि डॉक्टर साहब, दारू है का? अरे, आज की युग में यह चलता है, हम सब नशा पकड़ ले है, जानता ही ना दुनिया का चाहती है। आजकल के लौंडवे जौन है ना, सीधे ये दिया जौन इनके खुनवा में दौड़त है, ये जब मारे झटका सब बाहर आ गए। हाँ डॉक्टर साहब, कोई हमसे बताए कि आरजी कर डॉक्टर बढ़िया दवाई कर, अरे तो हम इंग्लिश पढ़े नहीं, ने का काव लिखा है। बहुत सही जगह आ गया। भगवान समझा ही डॉक्टर साहब इनके दवाई करें। बहुत सही जगह आ गया, कौनो दिक्कत नहीं ना। डॉक्टर साहब, पैसवा इनका? पैसवा तो भाई अब जैसे इलाज करौबे वैसे ठीक वाला इलाज करा, ठीक हो जाए। ये ठीक हो जाए ना, ये चाहता है? हाँ, ठीक हो जाए। चला ठीक है, हम पैसा बताए, बहुत ज्यादा न लेबे, 10-10 हजार दे दहा, कौनो बात नहीं। 10,000। ऐसे ऑपरेशन करी थे। अबे, ओ, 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 करते रहबा फिर। बड़ा डॉक्टर साहब, काहे कि इनका हम बियाह ताने ही, एक पैसा वैसा के व्यवस्था बियाहे के बनाए रहे, लेकिन बेटे के लिए हम दवाई तो अगर ना करे ना, जौन बोलत है, केहो जाता है, बोलो जाता है। यही से, यही डाल के वहीं निकाल लिए बहरवा। सारा डॉक्टर साहब। इनका पहले रुका, हम इंजेक्शन तो दिए। चार्ज बहुत महंग पड़ता है, लेकिन का करी, तू तो भाई देखी के तो रुपया दी। हमार सब देसी इलाज आज है। करम न करे होते तो आज हम कहीं परेशान न होता। तोरे बियाह जो पकड़ा है का सारे का। कुछ ना होए। लगवाए या एकदम, एकदम। अरे हम जानवरों के डॉक्टर रही। लगवा या सुइया। सुइया लगौबे ना तो। ये जानत रहू तो काहे पेले लागू, तो लड्डू देखात है पीला पीला। मिठाई के चक्कर में। हाँ। एका यही। हाँ। निकुर तो नहीं जाए। हाँ, अब उठा। पूरा। अब बतावा का बात रही? अरे, कुछ मिला। जनाता है? राजभर, ई कहाँ ले आवा? कहाँ लावा ही जौन लड्डुआ पेले रहू? लड्डू पेले रहू कतो? बतावत रहे हैं। नेवता का रही लड़ता हूँ, चढ़ावा रहा, टोटका क्यों कर रहा है, कहीं रहा, कुकरी की आवाज निकल रही है। ऐसे कुछ पाउबे तो खाए लेबे। देखा? बहुत सही जगह पहुँच गया भैया, इलाज कइ दीन इनके हम। आजकल के ये सिस्टम आए। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। हमें 10,000 दे दीन जाए और यह कर एक खुराक इनका निकाल ले अपने हाथ हैं, सब कौनो रोक टोक नहीं ना। ये एक में एक खुराक एक दे दहा और एक खाए के बाद एक खा ली है। इंजेक्शनवा। ये टाइम का दवाई है कि दोनों टाइम है आधा आधा? लिया, यही ले लिया। अच्छा, ये संझा वाली हुई। ये संझा का, ये दोपहरे के है, ये जोन है तीन टाइम। तीन टाइम। हाँ। अरे, ये तमाकू आप नहीं आया। अरे, यही के उहे इलाजे आई है, यही इलाजे आई। आज के युग में जोन लड़कवे हैं, यही इलाज आई। यही पूरा डॉक्टर लूटा था। देता, महाराज सही भाई कि नहीं है? पढ़े लिखे यार, तो तू पगला रहे, हम पढ़े लिखे नहीं ना, तो हम अरे, बेवकूफ बना रहे। 10,000 कहाँ सुई लाकर जो करवा दूंगा मैं? कहाँ लाकर रे? तो ठीक कैसे भाई? हाँ? हमको अरे! ये विश्वास था, ठीक कैसे हो गया? तू सुई अरे लगा। भैया, तै एकदम तै पगला रहे, हमरे सारे हम खाए रहे तो पगला रहे तो बिना खाए में 10,000 रुपया कौन डॉक्टर के सुई इंजेक्शन नाम को गाय ए भाई, ए झिटकू महाराज। हाँ? ई सब ब्रांडेड है, सब ब्रांड दियत ही। ये चलता है, ये चलता है, ये सब चलता है आज की युवा। वर्तमान में यही चलता है। अरे यार, हम रिश्तेदार को काहे नहीं जाए? दवा दिहिन, आराम भा कि नहीं, आप बतावा। अरे आराम तो भवा डॉक्टर, लेकिन देखे रहे भाई, हम पढ़े लिखे नहीं, हमका चूतिया पहले न बता, नहीं, चूतिया 1% नहीं ना, हमारा गारंटी है डॉक्टर के। के कही तू? नाम पूछ के आया है ना? अरे क्यों बताई से हम? नाम पूछ के आया है ना? आशिक अली बखाना डॉक्टर है, तू पागल है, तुका नहीं समझ में आवत। अरे गोलू हम वही डाई, वही अरे डॉक्टर सब है। काहे के करत हैं? हम सब कह ली थे। ये भूत प्रेत सब काहे के दवाई करत हैं? हमरे पास कौनो डिग्री हुआ या ना हुआ, हम एमबीबीएस तक के इलाज कर सकी। हम लोग पगलवा दिए था यही में। एक वही इलाज कराओ, कहाँ जगह जाओ रहे? पहले तू अपन इलाज भा, पहले ओकर परेशान न करा मैं। वो लेडी नहीं अगर यहाँ बढ़िया। ता हम सब चीज के डॉक्टर हैं। हाँ, तू चला तो हम कहीं नहीं। वही बिहान यहाँ एक 6 महीना हो गया, और दे दिया है। हमारे यहाँ पे लगातार दे जाती है। हाँ, हाँ, हाँ। अरे अब ठीक हो गया, इनका लग जा मंद बुद्धि आदमी। इनका कहता हम समझो, पैसवा तो हमार दे जा भाई। कौन पैसा? अरे दिला जो, जो उनके रही ना भाई, भोंय भोंय करत रहो। डॉक्टर कुछ उधार कर देता, बियाहो कर अरे देता। बियाह बाद में कहा देंगे। अरे गिनबू कैसे कर दिया तू? क्या कह रहा है? हाँ। चलो भाग, हम जानते नहीं, हमको जल्दी असली आदमी है। लेकिन सुई हमें बहुत गलत जगह लगवा दिया। लगवाई ना तो ठीक है ना हो। अरे नहीं यार, सारा आंधल है। कुकुर की नहीं भूकत रहा है। हाँ, भूकत। डॉक्टर सही है। हमको तू बताई तो। वो भैया, कौन कहूँ छोटका कल्याण हुए, खाई तो हमारी दहिया नहीं समझ आई। अब कतो गिरा पड़ा सामान, कतो चढ़ावा रहता है, तो का खाया ना। तीन चार जने हम पे हर जगह आए, पानी भरो आए, यही चक्कर है। मैं पानी भरे गए रही। ला, 10,000 मिली है, गिन लीन जाए का? अरे यार, सारे न हम चूतिया बनाई दुनिया का, सारे दुनिया हमें चूतिया बनाई गए। यह डॉक्टर का, ये तेरी, अब इनका सारे इनका हम कहाँ जाई ढूंढे? ओहो, सब सत्यानाश होइगा।